हेलो, हाँ माई, पालागी। हाँ, सब ठीक बा। तू का करत हऊ? अच्छा, बैठल हऊ, खाना पीना हो गया? अब भौजैया का करत हिया? सुतल हिया टंगरी फसार के। अरे का रे, कैसन पतोह आ गइल ह, तोर जिंदगी जहर बना देले ह एकदम। हाँ, ठीक कहत हऊ, ऐसे हइया थपका नियन मुँह काढ़ के हमेशा जब देखा तब बैठले रहले, जहाँ बैठल है तहाँ। ऐसे काहे कहा थी? हाँ भाई, तोहके तो पिरावे करी, तोहार तो पतो न बा। लेकिन का, एक बात बताई माई, हमार देवरान आजकल हमार बड़ी सेवा करत आटई, गोड़ऊ दबावता, बर्तनऊ चूल्ही करत ह, हौदियो पानी करत आटई। जब से एकर आए हन चपंकुआ के पापा ना, तब से वो बड़ी लभाइल बा। हमरे तो कुछ समझ में ना आवत। एक समय रहल कि कहाए, "अरे तू के हऊ, हम तोहके नाई जानित।" और अब देखा, जब से चपंकुआ के पापा आए हैं ना, तब से कुल काम करत बा, हमरो सेवा पानी करत बा, एकदम बहुत बढ़िया से हौ। हाँ, ठीक कहत है तैं। ओके लागत आटे अब बरतेज भेजबऊ न करब। के, के? चपंकुआ के पापा के? हाँ, ठीक कहत हऊ। अब परदेस न भेजब, अब यहीं रखब। कम से कम उ हमार चुल्हियो बासन करे, गोड़वो हथो दबाए, लुगो लत्तो कचारे हमार। हाँ, ठीक है, हाँ, सही कहत ही, एकदम बहुत बढ़िया। अच्छा, चली तनी देखी हमार देवरनिया का करत आटे। ठीक बा माई, रखत हिला ना। चला ठीक है, पालागी, रखत हिला। हम जात ही तनी देखी काव करत हैं। संझा होइ गए, हौदी पानी करे के बेला आइ गए, तनी देख लेई काव करत आटे। ठीक बा, चला ठीक है, रखत ही। चली देखी का करत हइन। अभी उनके हम बताई, संझा के खाना बना के ना, आज आलू पूड़ी बनवाई और टमाटर की चटनी बनवाई। ठीक बा, चली देखी। यहाँ आने जाए त का गड़बड़ हुई? देखा, पनियो नहीं हउए। अब इहे कहीं नहाएस ना कैसन, अभी हौदी देखे क हउए ना। का करी, जब से इनके फसैले है ना, तब से तो कुल हमार जिंदगिये खराब, तब्बे कुल हमें करही के पड़ला। एक दीदी है ना, ओनहु के अब त आराम होइ गयल हो। जाए दा, उनके का पता कि उनके आदमी के कमैया हम लेती। चला, कमवे करे को कमैया तो हम ही लेती। चलिए, अच्छा, हौदिया देखी त। देखा, अब वही इहो परल हउए। के करी? हमही करब ना। एक उ हइन तो उनके कुछ करई ही ना बा, खाली हमही करी, हमही ना, खाली हमही करी। ओकरे बाद आवे आजू। हाय जान। अरे का हो, आ गइला का तू? का बताई, थोड़ा सा फंस गए रहे, आवे में लेट हो गया। लेट हो गया? हम कब से नहा धो के रेडी है और तू अइबो ना कइला हा, हमर रीस ना लगी? नाराज ना हो, चला आवे। कहाँ चली? अरे चला। आया है बड़ा, अब देख लिहा तो। अरे क्यों देखी? और का, कब से हम तोहर इंतजार करत ही, यानी हम पागल ही का? आय? तो सदैवा हम कब से अगोरत रहे, हमके शादी में जाए बाटे, आय? हम तुम्हें अगोरत रहे कि आवे, तब हम पैसा वैसा ले जाब बाजारे, आय? तुम्हें इतना हम पैसा कौड़ी देले, तुम्हें बताओ कितना कमी लग गई, इतना टेंशन लेते हो? काहे ना टेंशन लगी? जितना अपने मलकिन ना दे, ओकर दुगना तुम्हें देले। बतावा, बैंक कले गए हैं, तुम्हें सोने क हार दिवाए हैं, हाँ। काने में के दिवाए हैं, हाँ। तोरे अकाउंट में 1 लाख रुपया डलवाए हैं। ई तो बहुत कम बाटे। अरे दूसर के और हाथ बहुत दे, समझा? अरे हमहू देब, ऐसे काहे कादू करे जा? अरे भले से का मतलब, अगर बदल जाइबा तब? अरे नाही बदल जाब, बदल जाब तो एक बार डरा डरा दिया तो उनसे कुल करे ले तो से उनके निगाह में गिरे ना चाहती, कुछ उन्हों देता, उन्हों कुछ नहीं है तब ना, नहीं कुल तोहें देता तो बिहान के हमसे तोसे अलग हो जाई, फिर झगड़ा करा दे ना, तू हो क्या रुक जाब ना हम क्या रुक रह जाब। अच्छा चला, हम गोबर उठावत ही ना, वहीं बतियाया। चला। हाँ, चाहे चला तू उठा ला, हम बैठल है। देखा, तै ध्यान से देखा, आवत ना हो, नहीं तो ना तोहरे छुट्टी को करम ना हमरे। तै ध्यान दे। आवत ना तो तू देखता काहे ने? देखा जे तोरे आगे निगाह यार और हटी तब ना तोरे से देखा। अरे, तोही तो हमरे रात दिन 24 घंटा तोही तो हमरे निगाह में खाली बसील हो। तोरे सिवा हमें कुछ ना देखा। सुतल तो रहा ला। तू भाग के रुक। तू देवाए कि ना, आज चला तुम्हें ले चलते ही सद्भावना साहिब किला में। को है? ए, का करते हैं? कुछ ना हुए आज ले। ए, का करते रे? गोबर उठावत है। तू कहाँ? उधरिया कहाँ जात है? यहीं आवा, यहीं आवा। कुछ ना, उहे जात रहे, देखा रही हमके तोही हऊ, छोटकी रही गोबर उठावत। अच्छा, छोटकी रही गोबर उठावत? हाँ। हम सोचे तोही हउ है, तो हम बैठ गए, तब बतावे, लेकिन दीदी की तबीयत ना ठीक हो, तो बैठ के बतियावे लगे। हमरी माई, तब त कहत है कि कैसन कमाए के तू आइ गए है यही खातिर, ने? ना है, ऐसन कौनो बात ना, ऐसन कौनो बात ना दीदी, हम तो गोबर पतरे भैया आए के लगन पूछा कि तोर दीदी। अच्छा, ये बताओ, भैया का जरूरत तोसे साटे के? अरे हाँ, तोर बात रखा है। हमार गए हन घूमे। घूमे गए हैं? बोलाई? बोलौतू का? हैं घर ही में? अरे ना हैं, गए हन कामे पे। कहाँ कामे पे गए हैं? तब आए गए होइहैं, हमके ना पता, हम गोबर उठावे चली गए, देखे नहीं। आज पुदुनिया का ना, आज हम बताई। का रे ए पुदुनिया, यहाँ आओ, आता है। तोर मेहर जौन है कि हमरे भतारे से बतियावत बा, एकरा लाज ना लगत आटे। हम तो जात रहे, हम तोरे भेलके में बैठ गए, हमसे छोटकी का रे ए, ना सुनाता का? अब भाई आ जा, तोहू के लतियाई। ये आओ, ये आवा ता, आवा। का भौजी, का भय? का भौजी, का भय? ये अपने मेहर के देखा। का हो? का हो? का भई? कुछ ना, कुछ ना, बाल हुए, हम गोबर उठावत रहे, भैया रहलन ते इनके समझ में आवत है कि इनके राख के बाटी। राखे ना बाटी त सच्चो के रख ले। अरे ऐसन कौनो बात ना, तू झगड़ा लगावत हो। ऐसन कौनो बात ना है। अरे कौनो बात नहीं, ऐसन कौनो बात, कौनो बात ना, कौनो बात ना, ऐसन कौनो बात ना, जैसन सोचा तो। तोहार हम ना किडनी निकाल लेबे। अरे निकाल ला, तोहरे भी दस कुल है। तोहार मेहर इनके मनमान छोड़ ले हुआ। और जब देखा तब रनिया नियर हंसल करली। झोटलाओगे? मारा। अरे हे मुँह फुकौना, तोरे लाज ना लगत रे? अरे जा, जा, जा। छोटकी काहे मारत हो? दाँत फाड़त है या, मेहरी ना देखत है या? हाँ? अरे तू जौन सोचा तो ऐसन बतिये कौनो ना। तू तो अपने भाग जा, भाग। भाग यहाँ से। का रे हे, इधर आ। का, हाँ? का? ते हमरे भतारे के रख दी। तोर भतार रखवा है, तब रखे आई। एहन इनके लाज ना लगत है, रंडी नियन मुस्कियात है। हंसब ना का? हाँ, मेहर बसुआ थैया न दिगाड़ा मुँह फुकौना। अगर ये आज ऐसे ना रहत त हमरे भतारे के न रखती। तोर भतरा वही लायक है। हाँ, वही लायक के हउआ? और तो के बना देले। देती ना तब का करे? जैसे लगत है राखे तहीं के निकाले के बा। और का? और का? निकाल लेब कदे हमरे आदमिया खाओ। अरे ए बेशरमवा रे, मुँह फुकौना, जाए कतौ नदी में डूब के मर जो। देख हुए, देख ले, कैसन कैसन बात बोलत है। तो नने संगे रहले से अच्छा आजाद हो जाबी तो आजाद होए चाहती ना? आजाद होए चाहती ना? हाँ। मरबी रे, मरबी। मरबी रे। मरबी, ले। ये देखा। ले, मार, मार, मार। घूर दे। हमहू वैसे घूर दे। घूर के देखा। हट। हट। साला चोदे नहीं तो हट। रंडी, छिनार, बदमाश। भाग यहाँ से।